गइली नजर झरावे, नजर नाही झरल हो, सटा के अँखिया मरल बुढ़ऊ। हाँ, ले यार, हे गोड़त है, सोचत है लगाई दे, पियाज डाले है 2-2.5 किलो ना, थोड़ से खाई के अक्सर लगाई दी, बाकी तो लगाऊ 10-15 बिस्सा सोचे है। चला देखी, केहू देखात नहीं यार, गोड़वाई लेते रच के लगी जाते तो ठीक रहा। ऐसा आज इतवार रहा, सोचा कि सब जइहीं लड़िका सयान, केहू देखाते नहीं बा है। चली देखी भैया के बोलाई यार, का जान मिलई, रच की मदद कई देते तो ठीक रहा यार। जाने। का करत है यहाँ बैठा है? हाथ जोड़त है, कब? अरे उहे रच के बेहनी खेत गोड़वाई लेता तो लगाई दे, तो बात बेहन ज्यादा डाली बा, लेकिन आलू खोदाए तब लगे। रचे खाई भरे के डलवाई ले। अरे तिहू तो काम करत हन का, फालतू बैठा हन का? अरे फालतू का बैठा है, दोपहर होइ गयो, अब केहू आवत जात थोड़ो नहीं बाटे। ए, आवत जात नहीं बे, हिसाब पाती हो तो हिसाब पाती खाली टाइम में रात 9-10 बजे मनई हिसाब पाती करे, दोपहरिया में हिसाब पाती करे। रच गोड़वाई ले, लगावे में खाए के अक्सर होइ जाए। अरे तिहू तो काम करत है, करते थे नहीं यार, पीसे खूने कुल अब या चलते नहाए खाए के टाइम होता टे अब। नहाए खाए टाइम हो तो ठीक बा, आज इतवार है, रचे कराए ले, हमरो मदद होइ जाए, और अक्सर लग जाए तो लड़किया पड़किया आन खाई, नहीं कितना मोल खरीदाए। अरे तो करे ना, हम तो लगा है, हम बहुत करते ही नया का बैठा अरे करत है तो एक एक चीज लेके बैठा है बस, वही केवल पीसा खूना होइ गया। अरे तो कम बा का तना? कम नहीं बा, हम ई नहीं कहते कम बा, लेकिन रचे खेती किसानी मदद कई दे। गेहूं पानी लगाए है, गेहूं भरत है सवेरा के, और यार गोड़त है पियाजे के बेहन, रच के मदद कराई देबा तो होइ जाए। ओन्हा कहा तो कहन कि आज संडे है यार, आज छुट्टी पाए है, आराम करी, और तू वहाँ कहत है तो तू यहाँ लगाए है। अरे तो का करी, हम बहुत करते ही ना, वही सवेरे से कुल पीसे खूने, ओकरे बाद याद रचे हिसाब हमका उधार बाढ़ी के एकर बाद देख ले। उधार बाढ़ी हिसाब बा ठीक बा है, लेकिन रच के हमारो मदद कई दे ना। हाँ, तो आपन करा ना, जो पाए है ओके करा, या जिन बतावा यावा कि तू चला, तू के हमार करावत है का? अरे तो तोहू बोलावा, मदद करब तोहार यार, जब तू बोलौबे नहीं करता। अब हमार खेती मिली बा किसानी, तो हम खेती के, तू सब नहीं चाहता सब जने। अरे तो हम रात के तोहे जाई बोलावे, तू सोवत है तो कहबा कि चला हम रात के 2 बजे बोलावे आए है। अरे रात की नहीं, ठीक बात, आज इतवार है, रच के मनऊ नहीं आवत है, रचे हम सोचा अक्सर लगाई दे बिस्सा आध बिस्सा, तो अक्सर लड़कियां खात रही, फिर लागे 10-5 बिस्सा। रही, हमहू जानत है, लेकिन जब आदमी काम खाली रहे तब करत है दूसरे की मदद, जब अपने ही नहीं खाली हो दूसरे का मदद करे आदमी। तो का करी, लगाई रही देई, ना लगाई? करे गोड़ा लगावो और का करे। चला ठीक बा भाई, जब नहीं तू कहीं बराते चला जाता, कहीं कहीं चला जाता, हम आई थे तौली थे पीसी से सब काम करी थे, आ हमरे दाई कहा था तू खेती किसानी हमहू खाली जब पाऊ तो हमहू कई देब, ऐसा नहीं। अरे तो कब यहाँ समय नहीं खाली है ना, रचे का नहीं खाली? अरे हिसाब पाती की बात भाई, संझा सवेरे मनई हिसाब करत है, हमहू सबे हिसाब पाती करी थे, रात में करी थे। रात में गड़बड़ाई जात है ना, रात में मनई है ना मनई जाते है, क्यों नहीं बा? तब एकांत में हिसाब होत, जेकर उधार बाढ़ी दिमाग जब ठीक बा, लेकिन हमहू है आई है तोसे मदद मांगे, अच्छा हमरो करवाए, तोहरो करवाए रात खाली होई जब कराई देबे मदद भाई, जहाँ मदद वाली कौनो बात थोड़ो नहीं है यार। अब हम चली अकेला ही करी, वही सब खाए। लड़कियों से कहा तो लड़कियों कहन कि यार कि हम आज इतवार कपड़ा ओढ़ना धोब, तोसे कहा तो तोसे, उनसे कहा उनसे, सब जने ऐसे फाने हैं, हम अकेला ही परेशान। करही अब रो भाई, जब खाली कहीं तब हो या लगाए तो है गेहूं पानी सवेरा के, गेहूं भरत है, फिर कहा पियाजे खेत बनाई दे। नहीं आई है। हाँ यार, सब ये पचे देखत, ये सब ऐसे हल्ला मारत रहत यार। कितना बा तोहर? 8 किलो, 8.5 किलो बा। गलत ना, बहुत देखत दिमाग खराब कर दे। वहाँ तो 8 किलो देख, तोहर घर वाले नहीं आते, दिमाग खराब कर दे। दिमाग नहीं खराब कर देते हैं ना, अरे खाली खेती किसानी नहीं करवाई सकत है भाई साहब। प्याज के खेत हम अकेले ही गोड़त है, गेहूं भरत है, रच के कहत है मदद कई दे, करते ही नहीं है यार। अब वही लेके बैठा है, एक एक जने आए तो भाई तौल दाम ही नहीं कहत है, मना करत है। कहो बताओ, क्यों खाली बे यहाँ माई कस्टमर है ना, आवत जात है ना। हाँ, अब दिन भर चले इनका खेती करावा। हाँ? अरे यार, बतावा ही बगलई में हम कहूँ भाई, अंतई नहीं लिया जात है। हाँ? यही कहत है बगलई रच गोड़वा के आवत, फिर तौल दे तू अपन। हाँ, फिर तो हाँ, मना कर दे। करे तो कई हाथ गोड़ करे यार, तू यार ऐसा बतावत है आजाद भाई। चला, ठीक बा, अपन जेके जो मिला वो अपन करे। तोह काल पीस के रखे रहा, न देई तब हाँ कहता कि यार तोहरे रखे रहे, तू दिहा नहीं। हाँ, सही गलत कहत है? तू जाबा घरे बिगड़ा जाबा, काका कहीं यार उनके हियाँ रख दे तो पचे खेतिन किसानी में लपटियान रहत ही और बतावत है ऐसन। हाँ, सही कहत है कि नहीं? सही कहत है। हाँ, अब तू जो बतावत है कि यार ऐसे नहीं ऐसे करावा, अब वहाँ कराई, वहाँ 2-10 मिनट बैठाई ले तो वहाँ नरियाई लगवा। सोवा था का यार? चला रच के यार गोड़वाई लेता है, यहीं एक कियारी दुई बनाई देई, लड़कियन के होई जाए अक्सर, बाकी बेहन मजे के डाले है। और रचे गोड़वाई लेता है। ए, सोवत रहे अच्छा खासा, इतवार के दिन रहा, सोवे ना मिलत रहता। अरे यार, त इतवार के मारा त आज सोचा लड़कियन हयन, और उन्हा कहा चक्की वाले भैया के, वो कहन यार हम चक्की में व्यस्त है पीसई में, और तोहा कहा था, तोहा उन्हा कहा वो दुकाने चला गए, तो हम अकेला यार करी बतावा, तोहरे सब समझ में आवत है? करे तो सबेरे संझा किया जा कि दोपहरे यार तू बुलावत है? दोपहरे बुलावत है, यह के मारा भैया कि रचकिनी गोड़वाई ले, हमारा मदद हो जाए, और लड़किया है ना अक्सर। अच्छा खासा सोवत रही, हमारा सबेरे से बैठा रह, हमका कौनो काम नहीं चली, आराम करिए, आराम करे। बात सही है, आराम करे, हम ही नहीं कहत है आराम करे। तो लगावे तो दुई कियारी तो गोड़ सकत है यार। अरे गोड़ा दुई कियारी रच के और गोड़वाई ले तो लग जाई ही सब। हम ही न मिले यार, इतना नहीं यार, तो ही नहीं मिला है। कहाँ आराम मिलत बताओ, हमें सब आराम मिलत है, रोज के आना जाना, भाग के आना, दिन में एक दिन मिलत है, तो हम काम बताई देते। बात सही है, रच के गोड़वउबा तो सही रहे ना, ये खेती किसानी करे चाहे। खेती किसानी सबेरे संझा बतावे चाहे, तू दोपहरिया में बताओ, मनई सोवत अब सबेरे संझा हम पाइप साइप लगावत रहे, गेहूं भरे के रहा। अब वही खलियाने त हम का रच के बनाई दे। गेहूं न भरबत के भरे बता, हम अब ड्यूटी छोड़ के भरई? नाही तो ना छोड़ के भरब हम। खेती किसानी पाए है तो अपन करत रह, सब कतौ न कतौ कोई कुछ न कुछ करते ही बना। बात सही है। बैठा तो बा नाही। हम ई नाही कहत है कि हम नाही करत है, हमहू लगा है बराबर करत है। हाँ, कुल हमही लेकिन रचे कराई दे मदद होइ जाई, और ना करावत जाबत हमहू रच की है लगाई के, बाकी बेहन डाले है 2-3 किलो बेचब धाई। का बेहनिया? और का करब? बेहनिया के पैसवा त हमहीं दिए, बेचबा कैसे? पैसवा दे त का करी? अच्छा, पैसवा दे से काम चले? हाँ, अब 10-12 बिस्सा खेत लागे, अकेले हम कैसे लगाऊ? हाँ, त आलू खोदवाए, गोड़वाए के लगवाए ना, आलू खोद के अब ना लगाऊ, अगर करवावत जाबे त लगाऊ, और नाही त यहीं पे बेच देबे। और 2-3 हजार के डाले है ना, 10,000, 12,000 दे बनिया आराम से, और लेके जाए। बनिया कब से खेती करे लगे? अरे बनिया नहीं, वही किसान दूसर के वही पूछत हन मनई, जौन एक नंबर के बेहन तैयार करे। हाँ, तो बेहन तैयार बा तो बेचा बाचा जिन, ओके लगावा, मेहनत करे। अरे यार, मेहनत त करत है भाई साहब, कंटिन्यू अब गेहूं भरत है, पत्ता गोभी के बिसार डाला, पूरा ई सब खेती, आलू लगावा, सब करते ही तो है, अकेला ही करत है। चला करवाई ले तू तो यार, मतलब सबेरा एकदम मूड खराब कर देत, अच्छा खासा सोवत रहे। नहीं खराब कर देत है, रच के ये रच के काम रहे थे तो ठीक है। सब सबेरा बतावा करा ना, सबेरा। सबेरा यार, अब पाइप फैलवावे कहीं तो ओसे में कहता है यार कि ओस लागत है। चला, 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 अब कहा था कि ऐसे नहीं तैसे। जाई तो नहुक लिया आई, दिखाई। नहीं, तू गोड़ा, हम ना गोड़े। चला, अच्छा, हाँ, हम लिया के आवत है, तुरंत लिया के आवत है। लिया के आवत, अच्छा उन्हें। चला, चला। चला, क्या गोड़वाई ला? अकेला गोड़ा तो ना, हमें लिया गया ना। गोड़ा मजे के। चला, चला, चला। गोड़ा मजे क्या, हम बैठा रही है, तो चला, चला, चला। अरे, तो बड़का बाबू तो खाली हैं, बड़का बाबू कौन काम बा? बड़का बाबू तो घरे हैं। हाँ, तब चला, चला, रख गोड़ा, चला। चला, आवा, आवा, मदद कर, आवा। बड़का बाबू बैठा रहा, बस लिया के आवत है। बैठा रहा, चला। अरे के गोड़वाई ले बड़का बाबू। गोड़ मार। गोड़ा, गोड़ा, गोड़ा। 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 ला, ऐसा ही गोड़ा यार, तब तो होया जाए। काम करते ही नहीं, बस बताओ, ठीक बस। काम नहीं करत है। रच के करे में थक काम ही करे होई गया। बेहन इतनी बढ़िया देखा आई बा है, मेहनत करे है तबे तो एक नंबर बेहन आई बा। हाँ, ओके बरे क्यों नहीं आए बड़का बाबू? पीसई बरे। अरे यार, जब कहूँ आवत जात है, बोलावत है, तो आई तो नहीं। जब करबा खेती किसानी तबई होए कि बस ऐसे ही मन के मानी बे आए। देखत है ना, मऊ छोड़ छाड़ देब, सब बंद कर देब खेती किसानी। करत जखो आपन आपन। होत रहे। आलू लगाई दिहा, लहसुन लगाई दिहा, धनिया बोई दिहा, मरचा बोई दिहा, हाँ? फिर अच्छे प्याज कहत है लगवाई दे जा तो सुनते ही हाँ, नहीं। लग जाए बड़का बाबू, हाँ? रचे लगवाई दे बार, का करी? सब जने अपने अपने मन के फाने हैं, फाने हैं। बगैर अपने घरे होबो नहीं। खत्म करी थोड़ा। गोड़ा यार, गोड़ा ले। अकेले ही परेशान है। गोड़ा। सुनते ही नहीं है। हाँ?